ले भैया, तब तक पनिया पिया। ई कौन सहूर है तोहार? तोहसे सहूर बहुत नीक है क्या? तोरे से साथे ऐसे होइन के चाही। जवन तोहार बाप संस्कार देहे, उ देखाई हमका हमरे सामने न। अच्छा, जब खिचड़ी खाए बैठे रहा है, चैन मांगे है, नाई मिला है, चला गया वैसे, पानी कैसे पी लेबा तू? हमार से कितनी बेइज्जती भई गाँव देश में, हमार सहेलिन कितनी बेइज्जती करिन हमार। तोका साले रोकत रहे ना, जिन चला, ले झेला। तो ए भाई करा। का बा? यार, उन्हें हमरे मेहरारू का आने चले गया है। तोहका पता है, इतना झगड़ा लड़ाई होइ गया, बारात लौटाए ले, तो हुआँ कहता मेहरारू का आने चले गया है। अरे, तो हम कहती चला, चला ना अब। अब आई वो विदा करिहैं? काहे ना करिहैं, गोड़ हाथ गिरबे तो। मतलब हम लड़के हो, उनके गोड़े हाथे गिरी हैं, वो नहीं आ सकता हमरे गोड़े गिरे, हम चली गिरे उनके गोड़े उल्टा दाएं। हाँ, अपना मेहरारू मजा लेता है, मतलब हम ऐसे रणुए रही। अरे यार, तोका सोचे ही चाहे, कहते खिचड़ी खाए बैठा रहा है, इतना बमचक भा, इतना विवाद भा, का थी। अब बारात वापसी घर लेके चला आए, अब कहाँ ता चला गया थी उनका आने। अरे, खिचड़ी हम ना खाए रहे, हम गलती मान लेब हुआँ। जैसन भैया तोहार इच्छा का वैसन करा, ठीक है कि नहीं? हमका बीच में उकरा ना कराए, तब तो कहबे हमका ई चाही, ऊ चाही। जब अरे तैयार हुए, तुहूँ चलबे ना। तो का ही लगतन चले के है का? और का? मतलब तोरे मेहरारू नशा दाब दे, ही लगतन चली हैं? पूछिए बटोरे ना तनी के। आओ चला जल्दी। चला तैयार बा, आवत ही। का बा, कैसे बिना लल्लू आ रहे हैं? मेहरारू के मया लाग गया है, कहा तहाँ आने चले गया। अच्छा, इतना दिन बाद अब इनके मेहरारू के याद आवत गया है? इतना हुआँ लफड़ा होइ गया है। अब उनके दुआरे जाई, कौन पता चला मारे पीटे लाए, कौन इज्जत रह गया है? का कौनो भरोसा थोड़ी है का? बारात तो लगते लौटा ला रहा, कौन मुँह लगा के जाबे अब उनके दुआरे पे? का सोचे है फिर? का सोचे है, अब जौन कहा उहे करी जाऊ का, हमका तो उहे करे के है जौन जे कहे। हमार कहा उ कबो कहे है, करे है कि आजे करबे? नाही, गौना वाले का करता ही हम आई के, चलिए है। हम तो हुई लगतुआ कहत रहे जा लिया आला, काहे ना गया फिर सबके हुई? हाँ, काहे नहीं गया है? कहा कहाँ जा, चला जा, देखा का हो। जा तही का, तही एकले रगड़ के नहवा दे। जा। कहो। हाँ। कहाँ डिब्बे भर के आता है तू? जात रहे 2 नंबर। और जो लेटरिन बना घर है, हमें कहीं ना जाते हैं? ओमे इतना गंदगी रहत, गंधा रहत, हम के जाए? हाँ, तो गंधात रहत, एक लग जा, साफ करा फिर। जर्मीगन? हाँ, जर्मीगन। लैट्रिन, बाथरूम, वॉशरूम साफ कर दे, एकदम चिक्कन। कहाँ मिले हो ई? ई एक प्रोडक्ट अपने रामगंज बाजार में है। और भैया, अगर आप सबको चाहिए, तो आप सबका भैया एक नंबर डिस्क्रिप्शन में मिल जाए भैया। आप सब भैया मंगा सकत है, घरों मंगा सकत है, चाहे जहाँ रहिए दुकानों वाले मंगा सकत है। और बहुत बढ़िया है भैया, जर्मीगन भैया, हम खुद एका यूज करे, साफ करे, देखे, बहुत बढ़िया है, एकदम जान ले चिक्कन हो गया, एकदम साफ हो गया है। जा साफ कर देगा बढ़िया से। दुलहिन, ए दुलहिन। का बा बाबू? अरे हियाँ अबू। का भा? कहत ही हम जात ही दुकानी पे चाय पिए। हाँ। पिंकिया कह दू एक बाल्टी पानी पिया, एक भैंसी के चलाउन को डाल दे। बाबू वो घरे ना बाटेन। कहाँ गए बाटी? तीन चार जने मिलके वही बगिया में गए बाटेन। उनका चुटनियों का आज आवे दे, बताइत हम। और अपने मन के कह दे। हम चाय पी के आवत है यहाँ। ठीक बा। हे सुना। का? कहाँ मटकत के अंदरवा जात बाटू? तो और कहाँ जाई? बाबू कहे बाटे ना, भैंसी के पानी पियाइ के कोठ डाल दे, ठीक बा? तू का करत रहो, तू नाहीं डाल पाऊ, नाहीं पियाइ पाऊ? हाँ, हम तोरी के ना घूमे ना गए रहे, ठीक बा? झाड़ू लगावत ही, नीम कचर देत बाटू, एका हाथ ले उठा के रखे को होए, ठीक बा? का करबू एका? तोका पीस के पियाउब अउ का करब? तू खुद पी लू, हम ना पियब। ज्यादा टिपिर टिपिर हमसे ना लड़ा, ठीक बा? जौन का बाबू कह के बाटेन कइ ला, आ जाइहैं बाबू तो तोका तोड़बो करिहैं। हाँ, ठीक है, देखी थी। नमस्ते। नमस्ते। अउ दुलहिन, भले हैं? हाँ, हम ठीक है, अपन बतावा। अरे हमहू भले ही। कहाँ बाबूजी, यहाँ घर नाहीं? नाहीं, बाबू तो गए बाटेन दुकान पे चाय पिए। ओ भैया रे? ओनहू ना बाटेन। चला फिर आवा, अंदरवा बैठा। का हो, तोरे दुलहिन ना देखात यहाँ? जा पिछवा खिड़की से झाँकी के जाना अंदर हुए। अच्छा, लात खाए वाला काम करता है तू। यहाँ आने आया है, यहाँ खिड़की झाँके जाता है तू। अरे ससुराल रहत के मारे। हाँ। ले बैठा तू। तनी फोन कइ दे बाबूजी, जहाँ हो चला उते। ठीक बा, कह देते, पनिया ओनिया पी ला तो बुलावत ही। ठीक है। को बैकरा? का बा? एका पगड़िया खोल दे यार, यहाँ भैंस खरीदे ना आया है तू। बेकार लागत है। का बा दुलहिन, बाबू फोनो करबू? हाँ, फोनो करे ही, आवत बाटेन। चलो ठीक है। और बतावा, का हाल चाल है? सब ठीक बा, अपने बतावा। सब बढ़िया है हमरो। बेरन ओरन डाय उठिस? हाँ, चार चार अंगुर खोइ गए है, लमसम 10-20 दिन बाद लगावे लायक होइ गए। मगर अबे भगवान बरसतो ना बाटेन। बदरिया छितरा जाती है ना, हेमुर हेमुर। ले ले जीजा, पनिया पिया। जय राम बाबूजी। जय राम, जय राम। कुर्सी लाओ, बैठी तो। दुकान चला गए हैं का आप? हाँ, चाय पिए चला गए। चला, और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। कैसे अमुक रास्ता याद आएगी? अरे बाबूजी, हम सब चले नई दुलहिन विदाई करवावे रहा। का के है? पहले उठा। का भा बाबू? अरे उठ बे। अरे बतिया का बा, काहे बोलत है इतना? अरे वो दिन तो खिचड़ी रिसियाई गया, तब तो चैनी भी ना। पूरा इज्जत में ले लेता आ जाया ना विदाई करे। अरे बाबूजी, जौन हो रहा हो गया, सब छोड़ा जानता है। छोड़ब ना जानत हुआ, पूरा जवार में बेइज्जती करा के बे आया जानत हुआ, विदाई ले करवावे। अरे बाबू, गलती होइ गई, हाथ जोड़त है। ओइ दिन तो ना सुना गलती होइ गई, ओइ दिन तो हम तेल लगावत रहे भैया, खाए ला खिचड़िया जिन लइ जा बरतिया लौटाए के, तब तो नहीं माने। अरे यार बाबूजी, हमें आपन गलती है, आप जौन जौन कहे रहे पहले ना, को देतो ना रहे, हूँ से काटे लागे है। अरे तो तू तो कुछ ना ला रहा गहनवा में। का ना ला रहे, का हम कमी छोड़े बतावा? का लेके आ रहे, वही नहन्नी ला रहा। बराती संझक सेवा ना करे, पूरा मिठाई तक ना पहुँचा कर हमरे बराती के, बतावा, बेइज्जती हमार ना भा? अरे तो 150 बराती के, तू 400 बराती है, बता मिठाई पूरा करब हम। अरे तब हमें जानता है आजकल लौंडा का हुआ थी, अब शादी ब्याह में अब यार दोस्त तो जाबे करते हैं इतना। यार दोस्त जात हैं, पहले गिन के बताए दिन जात कि 400 अब 300, अब वही हिसाब की व्यवस्था होत है, ठीक है? तोरी खन्ना की बताए रहा 150, आवा 400, 500। अरे बाबू, हमरे गलती रहे, असल में अपने दोस्त के ये सहेजे रहे, सारे पिए वाला लोंगाड़ा लेके चला चला आवत है, नहीं से चार चार पाँच पाँच नहीं। विदाई ना होए। अरे बाबूजी बैठा, नाराज ना हो, बैठा आप। का बैठी? अरे बैठे बाबूजी आप, अरे बातचीत कीन जाता ना, बैठे काहे? देखा बाबूजी, हम तो सोचत ही शादी बियाह होइन गया है, कोनो मतलब है ना, घरे बैठी रही हैं। हाँ, लेकिन अपने बिटिया से तो पूछ ली, जाए कि ना जाए? पूछ लो, हमका चैन उन कुछ न चाहिए। ठीक है, पूछ ले जैसन होए। दुलहिन, अरे तनी पिंकी एक बुलाओ तो। ले भैया, तब तक पनिया पिया। ई कौन सहूर है तोहार? तोहरे से सहूर बहुत नीक है क्या? तोरे से साथे ऐसे होइन के चाही। जवन तोहार बाप संस्कार देहे, उ देखाई हमका हमरे सामने न। अच्छा, जब खिचड़ी खाए बैठे रहा है, चैन मांगे है, ना मिला है, चला गया वैसे, पानी कैसे पी लेबा तू? हमार से कितनी बेइज्जती भई गाँव देश में, हमार सहेलिन कितनी बेइज्जती करीन हमार। तोका साले रोकत रहे ना कि जिन चला, ले झेला। अब बाबूजी, कौन सहूर है, पहले बतावा, इस तरह केउ करे चाही, मेहमान घरे आई जाए तो? अरे, तो जैसे सहूर बा, वैसे होन के चाही। अरे, हम कहत ही खिचड़ी हम सब ना खाए रहे, गलती के रहे, बतावा, हम लड़का होई तोरे दुआरे आए ही, तू एको दाएं आए हमरे घरे, लड़की होई के 6 महीना होई गया है। अरे, तो कौन मुँह लेके आई बेइज्जती के है, आप ही हुआँ आई बेइज्जती करबे हमें? अरे, तो हम कहत ही का बिटिया ऐसन बैठाए रहबे का, हम कहत ही? ना बैठाए रह, बनते बियाह खराब कटो, ठीक है ना? अरे, गलती तो मानती बाबूजी, गलती होई है, तब कौन जरूरत है? कौन जरूरत रहा इनका इस करे के? अरे, जब न जइहे ना कहे तो बुला देते हैं, अपन बतला ले। अरे, तो हम सब भाई देखा, खुद चल के आए, तोरे दुआरे आने आए, इनका लिया जाए बिना चला, ठीक है, जौन हो रहा हो गया ससुरी का। अरे, न जइहे जबरदस्ती लिया जाबे। भाई, अब तू तो यार बाबूजी तउआत है यार, तोरे दुआरे आए ही। तो एक दाएं मना के ना माने, हमके बिटिया बुला देते हैं, पूछ ला। मतलब, अगर हम प्रेम से बोलते हैं, तो एकर मतलब ना हुआ कि हमहू बोले ना जानी, हमहू बोले जानी, ठीक है? उ तो देखे तो है सहुरवा, वही बियाहवे में। हाँ। जाने बाबू, ये सब सोच समझ के आए बाटे, सोचा तो ये बिदाइये कइ के लिया जाए, फिर उहाँ कुछ नौटंकी करब, गाँव ही खाए बिना हमका बोलइहे, फिर ओमन तो लई लेब हम चैन अंगूठी जोन लेक होए। अरे हमका तू गवाही खाए कबो जिन बोलावा, हम ओका ना ही ना। बशर्ते हमें बिना आए तोहरे दुआरे कि शादी बियाह होइ गया है दू जने का, ठीक है? और कम से कम ये अपने घरे जाए। तो ये बतिया उही दिन समझ ले होते तो बिदाई ना होइ गयो होत। अरे तो हम कहते का समझ ली, कवन हमरा से सबकी इज्जत कौन भा बतावा बराती में? अरे हमार सबके इज्जत भई बा ना। अरे तो हम सब गलती मानत है, गलती भा ना। हाँ, लेकिन ना जाब। आधी बराती पानी पिए के पाए, आधी पानी नहीं ने, हे हो, लई चला हियां से मिठाई। जब तहा बराती है, कोने बैठ के, वो कोने बैठ के दारू पियत बाटे, तो का पानी पिए के पइहे? अरे दुल्हन, सब बराती में लौंडे दारू पियत है ने, कोने कोने, ठीक है? हाँ, तो तोका सबका पहिले बतावा रहा ना। अरे पहिले बतावा रहा, हमारे कहे मतलब चाहे 20-25 पे उकावती पेटी मिठाई धर दे के चाहिए हुआ। ए, पहले बोला ना, बता देते ही। ऊंची आवाज में बात ना करा, तने देर देखत है हुआ हुई से खेते से। समझता है कि ना? दुनिया भरे का इतने नाटक करे हा तू। भैया, हम नाटक ना करे ही, ठीक है? तो का करे हा तू? हम सब आही लिया ही जाए। भैया, यहाँ प्रेम से मारे, बाबूजी से बात करे, हम विदाई करावे आ रहे हैं, यहाँ झगड़ा करे हम ना आए ही हम। कौन मुँह ले विदाई करावे आए हा? या ये मुँह लेके आए जौन बा। ज्यादा बोलबे ना, मुँह ना भाई करिखा से पोत के भेजब, बता देता ही। एक काम करा बाबू, लाई चलन का पेड़ा उधा, 20-20 लाठी मारी हो जा पिछवाड़ा। अरे तोरे घरे आई मारा, चाहे बंद कर दे यार, चाहे जवन करा बा, ठीक है? अरे यार चुप रहा यार, काहे के मुँह मुँह चलावता है? अब बाबूजी कैसे तउआ तहाँ देखत मतलब हम लड़किया हुआ के सब बतावा, तोरे दुआरे आई दरवाजे पे। तू का करे आया है यार? जब बारात वापस लेके रहा तो का अब इनके ना रहने? शादी भा दू जने के तब आई, ठीक है? हाँ, शादी भा, तलाक का हम पेपर तैयार करावत है, समझता है कि नहीं? बड़ा नीक सहूर है। हाँ, तो हाँ, बड़ा नीक सहूर है। हाँ, बड़ा नीक सहूर है, तलाक ये ले बहिन के बैठाए रहा घरे। तू फालतू बोलबे ना तो बहन लाठी निकालब हम। इनका समझावा बाबूजी, समझा ले इनका पहले। अरे नहुक समझा दो, नहुक। गुस्सा ए, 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 अपने दुआरे, अपने दुआरे तो मारे न चाही। और खराब कइके रख दे यार। बहुत बढ़िया बाबूजी, बेटवो के संस्कार तोरे देख ले या बिटियो के। हाँ, बड़का संस्कार वाला बना रहा ना। जब हमरे बाबू तोहार से गोड़वा धरत रहन, भैया जिन बरतिया वापस लइ जा, तबई मान के होत्या। तब तो बड़का उ बन के रहा, निपोर चंदी चला गया है लइके गाड़ी। अरे यार, बारात लाई गए है तो यार, कौनो चीज, जौन चीज कहे रहे, उतना कीन जात भैया, ठीक है कि नहीं? हम कहत हई बाबू, हमरे कहत रहने बाद में लइ लेहा, ना रहन मौके व्यवस्था, कर्जा लइके दे। अरे ठीक है यार, हम तो कहते जिन दे कुछ, हमका कुछ ना चाहिए, जवन होई गया भूल जाओ का भैया। अरे अब तो विदाई ता सबके कैसे भरोसा कली? कल के लइ जाबे हमरे भाई नंदी का कुछ कइ डालबे तो का करब हम सब? मतलब हम सब तो भरोसा ना बा, जब दुआरे से बारात उठा लौटा लइ गया तो। मतलब हम पागल है, आने आए तो लइ जाब नंदी घूमल मार पीट देब हम। विदाई न होए बस, साफ साफ बता देते। भैया ना विदाई करेगा, जिन करा, कौन बातें खत्म है। चला ए भाई करे, छोड़ा यार ई सब बात, फालतू हियाँ आइए बगैर। हाँ, फालतू आई जहाँ निकल जा ना, अब मुँहनम डाल देब लाठी आई है। हमार मूड है चला बहुत भाई खराब। करे यार, हियाँ। अरे तो यार, अपने घरे गाँव कुकरो शेर होत भैया। अरे जहाँ मिले कोई हुआँ मिल ले है, समझत है कि नहीं? मारे पूरे गांव बेइज्जती कराए के धई देहा, चार ठी जौन यार दोस्त कहाँ से कहाँ नहीं, तू हमारी इज्जत बनाए रहे तू सब जने। नहीं, तोहार इज्जत में कौन कमी भई रही से? वे कहा तही। कौन कमी भई रही, बतावा? चुप रहा, इनके मुँहे लागे बेकार है भाई, हियाँ से चला अब। चला, समझे? अरे यार, जनवासी तक पूरा लाइट ना लगवाए रहा साले का, एक ही लाइट लगवाए ले जाना, यहाँ नौटंकी होती है। पहले हमर सुना, जब तोहका कहे रहे जनवास जौन आई आगे वाले खेत में करवाओ, तो का करे कहे 1 किलोमीटर दूर देहा जनवास, हैं? हमरे पास ना रही व्यवस्था, तो हम ही आगे वाले खेत में करवाई। अरे यार भैया, चला जाना है, वहीं तोका लाइट लगवा दी है, अब वहीं। चला ठीक है, हम जात है, कौनो बात नहीं ना, अउबे तू सब, अउबे दौड़ के अउबे। अरे जा तू। ये आने ना आए बाटे, महाभारत करे आए बाटे। चला। बस। कहाँ गऊ? तोका मना करत रहे ना। आ गया लियाई के? हाँ, आ तो गए लियाई के। कहाँ बाटी? या जेबिये बाटी, निकाल ले आराम से। अरे तो जेबी में धरे वाली चीज यही का भा? नहीं है। काहे नहीं है? बतावा, हम कमरा उमरा सजाए यही, रंगोली उंगोली बनाए ले, अउबे ना भई हुए। कितना हुआ लफड़ा बा, तोका का पता, सालन घेरे रहन, मारे भी ना। मारे भी ना घेरे रहन? हाँ। तुहू तो दुइये जने चला गए रहा, और जने ना जा सकत रहा चार चक्का से। अरे तो हम जानत रहे हुआँ लाठी चले, लाठी उठा उठा होई रहा। तोहार सबने के दिमाग खराब है। ओहे लगते जब कहती बारात लौटार ला रहा, दोबारा जाइन के ना रहन, और गब भया तो और क्यों लिया के जाए के रहन तोका सबका। अरे तो हम जानत रहे गोड़े हाथे गिरब जाए विदाई कर दें, लेकिन अब नहीं जान रहे इतना बमक जी हैं। मनी बटोर ले रहन का हो? अरे रहन घर अब रहे हैं, इनका रोकत रहे कि जिन चला, जिन चला, लेकिन मेहरारू बिना दुबरान जात आए न हो। हम कहत ही रहे द, बियाह हो गया, का बा तलाक करा, बियाह दूसर करा द, झंझटे खतम। अब कुछ तो होबे करे। और ना ही भाई जुगाड़ करे इनके परे। चला। चला पानी उनी पियत जा फिर।